ए झिनका चमेली, का बूढ़ा अपने आज भांग खाइन का, दुलहिन दुलहिन कह के गोहरावत हइन? तू सही कहू बड़की जिज्जी, हमहू क ऐसे लागत है, कैसे बूढ़ा आज तक हमार सबका एहने कब्भो नहीं गोहराइन। अरे मोटकाओ, यही से हमार जियरा सुलुग जात है कि तुहें सबका अतना गोहराओ ना, लेकिन केहू सुन नाहीं सकती है। का तुहें सबके कनवा में ठेठी दीन है? अरे आजी, पहले ई बताओ, कौनो खुशखबरी है का? आज दुलहिन दुलहिन कह के गोहरावत रही हो, नहीं तो तू सीधे मुँह बात नहीं करती हो। भगवती गाड़ू नहीं काए, मेहरारू के बीच में पंचायत करो, के कब कौन मेर बोलत है और कब के काव करत है। कैसे तुम्हें पढ़े लिखे तो है नहीं, एक घास छोले लायक तो रह जाबो बच्चा। आजी, तू जब देखो तब हमरे पीछे हाथ गोड़ धोए परी रहतो। कबो कबो की है तू गाय भैंस चरावे लग रह जाबो, कबो कबो की तू घास ये छोलत रह जाबो। तू देखो तब हमें सरपते रहत हियो। भगवती गाड़ू नहीं कहे तो हम कहे ना कि तू बीच में बोलो। अरे अम्मा, तू का ओकरे कलुआ के मुँहे लागत हियो? जानत हियो कितना बिगड़ गवा है, लेकिन तब्बो तू ओकरे मुँहे लाग रहत हियो। का हुआ बड़की जिज्जी, तहार आदत हमें नीक नाय लागत है। जब देखो तब यह कहत रहत हियो कि कलुआ बिगड़ गवा, कलुआ बिगड़ गवा, और अपने पीछे पीछे लगाए रहत हियो, सारा काम तहार उ करत है और तब्बो ओकर बुराई करत नाय थकती हो। अरे तू सब चुपाई मरती हो बहिनी, ई तो केउ नाय पूछू कि अम्मा ता जोर जोर से काहे गोहरावत रही सवेरे सवेरे और लड़े बाझ गए सब। हाँ तो का हुआ अम्मा, का होता सवेरे सवेरे नटई फारे रही हो, हमें सबको सुख से बैठे नाय देती हो, कौन काम रहा? चिल्लात रही हो, मोटका दुलहिन, झिनका दुलहिन, चमेली दुलहिन, बताओ यहीं बैठी हैं तीनों दुलहिनियाँ। अरे दलिद्दरवन के नानी, भिखमंगवन के बिटिया, भतार काटिन, ई बताओ कि सूरज भगवान अतना आइके कपारे पे यहाँ नाचे लागे और तुहाँ सबका शौकिया दिखाई पड़त है। पहले तू ई बताओ कि इतना चिल्लात काहे हयू? पच्छू टोला के सबके धान कट चुका है, खाली एक हमरे धान खड़ा है। पहले ई बताओ भतार काटिन, कहिया कटे उ? ऐसे कटे पंचायत कई के? एक बात बता दिहन तुहे तीनों जन का, आज सब जनी हंसिया लैले खेते में पहुँचो और एक पूजा धान खेते में हमरे बचे के ना चाही, सब काट के गिराए दिए क है, नहीं तो फिर हमसे बुरा केउ हुए ना। अरे ये हमार राम, ये हमार बहिनी, अबहीं दुई रोज भवा है ब्यूटी पार्लर गए रहन, अतना हम रुपया खर्च के आन है, अब का हुए बहिनी, हमार चेहरवा तो बर्बाद हो जाए घाम लाग के। का रे चमेलिया, का अकेले में बरबरात हयू? हंसिया उठाओ, चलो खेते में यहाँ, खेते में यहाँ जौन बात करे को किहो, हियाँ ना ठिकाए घरे, उठाओ चुपचाप और चलो खेते में यहाँ। अम्मा, हम ई कहत रहन कि अबहीं चूल्हो नाई जला है, कुछ बना वना नाई है, तो कैसे सब चला जाए खेतवा में, का उपासे रहा जाए पूरा दिना जब काटा जाए? तू सभे जाओ और हम यहाँ बनाई चुनाई, कल्लू के हाथे भेजवाए देबे। अरे नाई नाई, केहू के रुके के जरूरत नाई है। आज बूढ़ जवान लड़का सब जाए खेते में यहाँ, वहीं पूड़ी उड़ी छने, वहीं सब खावा जाए, और हियाँ रुके केहू के जरूरत नाई है। हाँ हाँ आजी, ये तो बहुत नीक किहो। वही खेते में बढ़िया बढ़िया बने और सबका हम खूब नीक नीक गाना सुनैबे और पूरा दिन वहीं रहा जाए। चलो सब, बहुत पंचायत हो चुका। सबेरे से जब से उठी है तब से एक काम धंधा केउ नाई की हुआ, खाली बैठ के पंचायत, खाली बैठ के पंचायत। चलो वही खेते में करो पंचायत। जब आज कटबो हंसिया उठाए उठाए तब पता चले कि कवन मेर काम धंधा होत है। ये पंचायत किहाँ काम नाई चलत जानियो, ऐसे नाई गुजारा होए। हे अम्मा, आज हमार कुछ तबीयत नाई ठीक लागत है, सबका लिहा जाओ और हम ये ना आए पाइबे। जब हमार तबीयत ठीक होए तो हम आए जाबे। अरे मोटकाओ, का हम तुहे नाई जानित है कि कतनी तू नौटंकी हयू? तुहे आज चले के परे, चाहे तू ओल्ले ओल्ले कटबो, वहू चले, लेकिन ऐसे आज सबका चले के परे, केहू के रुके ना देबे। चलो सब, अब देर न करो, अंगनू पहुँच गए होइहैं खेते में यहाँ। अरे ये हमार राम, अब हम कुछ कहे हुए तो वह ना सुनते। मार महतारी का गुलाम भए है, पहुँच गए पहले हम खेते में यहाँ, भगवती गाड़ू नहीं कहे। चलो चलो अम्मा, हम सब आइत है। चलो बहिनी झिनका चमेली, चलो चला जाए, कैसे बिना गए फुर्सत ना मिले, आज बुढ़िया बौरान ही। तुसे का बताई बड़की जिज्जी, अबहीं हम 2000 फूँक के आए ना ब्यूटी पार्लर में यहाँ, जब आज घाम हमें लाग जाए ना तो कुल बर्बाद हो जाए, हमार मुँह खराब हो जाए, 2000 हमार डाँड़ हो जाए। अरे बहिनी, खेतों में तो जाए के परे, फिर चले जाए ब्यूटी पार्लर, और का करबो? तब चलो बड़की जिज्जी, और का। देखा तो भैया अंगनू, यही से हमरे रिस लागत है, तब कहा तो कि अम्मा तू नाजायज रिसियात हियो। देखो हम सब अतना काट भएन, अबहीं वे कुल भतार काटिन देखाए नहीं परिन। अरे अम्मा, आवत होइहैं सब जनी, कहू रहा कि यही खनौ बनावा जाए ना, तो कुल व्यवस्था करके तब्बे तो अइहैं। अरे आई गयू रानी लोग, बड़ा सौकेरे आई गयू। अरे अम्मा, कभू नीको बोला करो, हरदम टेढ़े बोलत हियो। बिना खाए पिए हम ना टिक पाइत हिया, तो हमका जो सूख रूख धरा हुआ खाए पी ली तब आई। बहुत नीक किहू बच्चा, बहुत नीक किहू। पहले पेट पूजा तब काम दूजा। तो का करी बूढ़ा, यह धान काट के मर जाई? तू का सोचत हियो कि जी जागी ना? अरे भतार काटो, थरिया भर भाते लइके बैठत हियो, और तुहें कुछु नाई नीक लागत है, और धान काटे के भवा त मूड़ पिराए लाग तहार। अरे बुढ़ंचा, हम खाली भतवे तो खाइत है, तब काहे हमसे इतना टहल करवात हो? गेहूं कटवाओ, सरसों कटवाओ, पिटवाओ। अरे अम्मा, एक तो ये सब वैसे देर कइके आइन है, और ऊपर से तू झगड़ा करती हो, यही मेर कटे? बताओ हमसे, यही मेर कटे धनवा? चलो चलो, सब अपने अपने काम में लाग जाओ। अच्छा ई बताओ कि बनावा खाए खातिर कुछु नाई लेके आयु, खाली यह हंसिया लेके हाथ झुलौते चली आयु। अरे बुढ़ंचा, तू ही तो कहियो रहा कि आज लड़का बूढ़ जवान सब खेते में यहाँ चल के काटे, केहू घरे न बैठे। तो ई बताओ कि जब हम सबे बनइबे खाबे तो के काटे एका? आज पूरा दिन खाली धान काटा जाए, केहू खाए पिए ना, भूखे सब कल्लाई। अपना तो तू तीनों जनी लद के आयु है थरिया भर, और हम्मे दू जन का खातिर कहत हियो कि केहू ना खाए, भतार काटिन नहीं कहे, हम दोनों जने चला जाबे, हम हमार बेटवा रुकबे ना, तू सब यही काटो और मरो। अरे ये हमार बहिनी, अब का होए बड़की जिज्जी? अब हम सब अकेले यही मइहाँ मरब। बुढ़िया जात ही बड़े जने का लइके, तुहू सब ओकरे मुँहे लाग रही हो नाजायज मइहाँ। अरे हमार बहिनी, हम तो चालाकी लगाएन ना कि जब बनावा खावा ना जाए तो बूढ़ा जब भूखइहैं तो अपनो चलिहैं, हमहू सबका लिहा चलिहैं। चलो भैया गनू, हम सब घरे चला जाए, बनावा खावा जाए, ये सब लदके आए हैं। और हे मोटका नाव, तीनों जने मुँह बाए ना खड़ी रहो, अपने अपने काम में लाग जाओ और हाली हाली काट डारो, संझा कई खड़ा ना मिले एक्को, बताए दीत है। ए हमरे चिंकी के बप्पा, हम सबका अकेले छोड़ के ना जाओ, देखो बहुत धान है, अकेले ना काट पाइबा हम सब है। अरे मोटका नाव, जब अम्मा कही ना कि चलो वही खेतवा में बनावा खावा जाए, तब तू सब अपना खाए लियो थरिया भर और चली आयो। तब गलती की हुआ तो भोगो, हम कुछो ना कह पाइबे, तहार सबके साथ ना दे पाइबे। हम जाइत है, अम्मा के सुनबे, तहार सबके नाई। नाही चिंकी के बप्पा, बहुत घाम लागे, हमार मुँह वहाँ खराब हो जाए। तू तो जानते हो कि हमें सजे संवरे कितना शौक है। हमसे होई नाही धान के कटाई रजऊ, हाँ कटाई रजऊ, लागी घामवा तो मेकअप छूट जाई रजऊ, लागी घामवा तो मेकअप छूट जाई रजऊ। अरे मोटका नाव, तहार अब लीपे पोते वाला लाइके यहीं दई जाबे, यहीं लगायु बढ़िया से, सजियो संवरियो, छूटे के ना पाए, चाहे जितना घाम होए। चलो चलो अम्मा, चला जाए हम सब। मोटका नाव, तू सब लाग जाओ अपने काम में यहाँ। जा भगवती गाड़ू, इन्हें अपने अम्मा के साथे उछिन हो जाओ तुहू। अरे बड़की जिज्जी, अब का होए? बूढ़ा तो गईन, आज हम सब काट काट के मर जावा जाए। अरे तुम्हें सबका काव लागत है कि मोटका जिज्जी तोरे इतना बौरही हैं? इतना बौरही नाय हैं हम। तू सब जाओ खाए का इंतजाम करो, और अब देखो हम कैसा जुगाड़ लगाइत है। यही मेर काव करबो बड़की जिज्जी? तू सब खाली खाए के व्यवस्था करो, मोटका देवी यूं गईन यूं आइन, देखो अब कौन जुगाड़ लगाइत है हम। तू सबे बस देखत जाओ कि हम का जुगाड़ लगाइत है, और बढ़िया बढ़िया खाए के इंतजाम करो, दिन भर यहीं रहा जाए, बढ़िया बढ़िया खावा जाए।